बच्ची, तोहार बैगवा ले आए, और कुछ भुलात हू? और भुलात हो तो उहो ले आई। का बा बच्ची, काहे रुआवती हऊ? अरे पहुना बहरवा इंतजार करत है, अब उठावा बैग चलता बनाओ, ज्यादा रुए गाए काम नाई चली, जाए तो परबे न करी एक दिन। भौजी हम नाई जाबे, हम घरे अपने नाई जाब, हम यहीं रहबे। यहीं रहिए, यहीं। अरे हम रहइ ना दिया भैया, चाहे जवन होई जाई, जाए अपने घरिया वहीं राज रजाए। अरे रहती एक ठो अरहवा नाई तुरती, एक ठो गिलास धोए के चाय नाई पीती, पानी नाई पीती, सगरो काम हम ही करी, तो इनके रहे कौन मतलब बा? हम आए दौड़ के आए खेते बारी से, तब बनाई, तब खवाई, तब हुरी लिए फिर सोई जाए, ओकरे बाद फिर जाए बैठी रहे यहाँ बाहर, यहाँ खाली आराम ही रहती, नैहरे मरा जाए, ससुरारी मरा जाए, नाई सोचत ही। अब नैहरे में राज रजग मिलत है, भौजी है यहाँ है कह के देख, रहाई देब तो हम भतार काट, तो रुकई ना दिया हम, जा तू अपने, हाँ, वहीं जाओ, मजा लियो। देखी तो बुढ़िया कई दिन तो बना बनावा खवाई। अरे हे बहिनी, बियाह शादी होई जात है, त ससुरारी नाई जाबू, तब कहूँ नैहर में रहबू। ससुरारी जाए बिना काम नाई चली, नैहर वाले कई दिन बिताई दी हैं, न महतारी बाप ज्यादा दिन तुहे बिताई दी हैं, न भाई भौजाई। चुपाई मार, उठाओ अपन बैग, आ चलता बना, पहुना अगुआरत बाटे। हम न जइबे बलम घर हो भाभी, हम न जइबे बलम घर हो, हम न जइबे बलम घर हो भाभी, हम न जइबे बलम घर हो। उहाँ ससुर जी हमके सतावई, सासु हमसे चूल्हा चौका करावई। उहाँ ससुर जी हमके सतावई, सासु जी हमसे चूल्हा चौका करावई। ननदी मुँह फुलाई जाई के भाभी, ननदी मुँह फुलावई जाई के भाभी, हम न जइबे बलम घर हो भाभी, हम न जइबे बलम घर हो। देखो बहिनी, अब तू कुछ भी कहा, कुछ हुए वाला नाई है, चुप्पे मार उठाओ बैग और चलता बनो। हाँ, अम्मा नाई है, नाई अब तू ना पिघलाई लेबू। अम्मा गई का ना है अपने नैहरे, अब तू चलता बनो, अम्मा के रहते हुए तो तू जाए नहीं सकती हूँ। यहाँ रहती हूँ, एको अरहवा नाई तुरती हूँ कि ला भौजी थोड़े आराम दे दी, घरे दे खाना बनाई लिया करी। जब कुल काम हम ही करबे तो तोरे रहे कौन फायदा? अब तू जाओ, तुमसे हमें कौनो सुपास नाई है, जाओ अपने घरे। चला बहरवा निकरा, रुआवा ना, हम तनिका पीठा ले आई और चढ़ाई दे आई। नास पीटनऊ नहीं कहे, हमार अम्मा होती तो हमें ना जाई देती। अतना रोएन गायन, अतना गनौ सुनाएन, लेकिन इनके सुनान नाई कि रह दिए, अपने ननदिया के ना जाई दिए। हाँ, नहीं तो अम्मा होती तब रोए गाय चुप मार कर रोक लेती। रही जाई तो ना, अब वहाँ जाबे भैया, दुनिया में काम करे के पड़ी, बर्तन माजो, खाना बनाओ, चूल्हा चौका करो, घर के बहरे कुल काम करवाई बुढ़िया हमसे। आ यहाँ रात आराम से खाई ली तो टर मार के सोए जाई थे। ई जाए मन नहीं कहत हमार। राम जाने भैया आग लगा ऐसा ननद वझनद पा। हाँ, यक्का और हमा नाई तुरत रही, चली गई, जबरदस्ती भेजन है, नहीं जाए के तैयार नहीं होत रही। चली देखी बहरे कौन कला फैलाई है अपने आदमी के साथे। उनका जीव नहीं कहत कि का ना नहीं है छोड़ ससुरारी में चली जाई। इतना ये का ना आराम ही रथी है, जीव नहीं कहत यक्का और हवा तूरे। ई चुनमुनिया कहाँ रह गई भाई, नहीं दिखाई परी। बतावा लिहाल, कब से हम गाड़ी लइके खड़ा हई। एकर भौजी निहाइते हैं कि एक गिलास पनियो नहीं पूछिन। यहो ना कहिन, "चलो भैया अंदरवा बैठो, चाय पानी पियाई देई, तब लइके जाओ हमरे ननदिया।" देखा था कहिन नंदुआई वहीं खड़ा रहा, बस झट से हम तैयार कइके भेजी थी, और वहीं तक नहीं भेजी। चला दादा, कम से कम निकर त आयु, कतना देर लगाए दिहू, तहार जाए जीव नाई कहत घरे, खाली नैहर नैहर तुहे नजर आवत है। जाबू एक दुई दिन रहबू, फिर फोर से निकर दियबू। अब की आयु, चलो, अब की आवे दिया तुहे हम। अभी कौन नया नया कला फैलाए है वो? हाँ, ई का हुए? काहे रुआवत हियउ? कौन विपत परेशानी पड़ गई? अभी पहुँची नाई रही है वहाँ। देख लियो छोटू, हमें लाई तो चलत हो, लेकिन हम एको काम करब ना, खाली बैठ के खाब। अपने अम्मा से कह दियो, अम्मा बनाइए, खवाइए, मजिए, धोइए। या हमार भौजी अम्मा बनावत खियावत, हम एको काम नाई करी। हम ये जावा नाई चाहित, हमार काम करे के मन नाई कहत। हमें जबरदस्ती भेजत ही भौजी हमें। अच्छा, तो तहार भौजी तोसे कचाई गई हैं, ऐसन कहबू ना तो सही नाई लेके जाब। हमार अम्मा तार नौकर नाई हो कि तुहा बनाई है खवाई है, जानी कि नाई? बियाह शादी हमार अम्मा हमारी यही मेरा नाई करी ना कि हम ही बनाई खवाई। सोचे ना हमार पतोहिया आई तो हमार आराम हो जाई। और तू तो सोचती कि हम ही का आराम से बैठाए रहा कुर्सी पर, हमार बूढ़ा कही के हमें दिए, तो हमार अम्मा हमियन नाई करिए, चाहे रिस रहो चाहे रहो खुश, जानी कि नाई? काई कहाँ भौजी रह गई? एक दाई और कह दी भौजी ना जाए दियो मरुआ के लिए। अरे पहुना, काहे खड़ी है बच्ची हमरे? गड़िया में बैठावते हो नाई? लइके जाओ। अरे भौजी, तार बच्ची कला पसारे हैं, उनका जाए के मन नाई है। का बात है बच्ची? ई डैनिया हमार भौजाई हुई कि दुश्मन? ये तो हमें रुकइ ना दिया लागत है। ए भौजी, हमार जाए मना नाई का तो रोक ले भौजी। ये ना ना दादा, ऐसन गलती तब हम कइ नाई सकित। इन्हें जाए दे, इधर रोकब ना, नाई जहाँ बूढ़ा माई आई गई तो ये फिर न खुसकिहैं। चली जाओ नंदी ना, तो तोरे भैया का ना बेच के तुहाँ मंगवाई ले फिर। चली आओ कचाई तब, ठीक है? और चली जाओ ना ननदी, चली जाओ ना ननदी, तोरे भैया के भेज मंगवाई लियाबै, तोरे भैया के भेज मंगवाई लियाबै। ज्यादा होई दिक्कत परेशानी ननदी, तौ फोनवा कई कई बताई दियाबै, तौ फोनवा कई कई बताई दियाबै।